अरे सखी, हम वही दिना जान गए रहन हो। हेलो, हेलो, सुनात है कि नाहीं? सुनात है? अरे, ये कहित है कि हम वही दिना तोहरे बियाहे के दिना जान गए रहन, जब दुआरिया चरवा होत रहा, तब हम तोहरे दुल्हा जैसे देखेन तैसे कहेन, "ये बाऊ, हमार सखी बहुत भागदार ही, बहुत मोहाए वाला मर्द मिलत है इन्हें।" अरे सखी, हम तो तुहें याद कइके फोनो लगाइ दिला, तू तो एकदम जब से बियाह के अपने ससुरे गइउ, तब से दादा वहीं चानी काटत हिउ, सखी सहेलर सबका भुलाइ गइउ। या बहिनी, के हुआ? उ है सखी, रखो तो, अब थोड़े देर बाद तोहसे बात करब। बैठ मम्मी, बैठ, का कहत रहे, कुछ कहबे रहे का? अरे बहिनी, रुक जा, फोन निकारी ब्लाउजी में से, तब बताई तुहें। हई देख रे बहिनी, ई कस लागत है? ठीक है ठाक देखात है। ये क्या हुआ मम्मी? अरे बहिनी, ई तोहरे शादी कत्ती लड़का फोटुआ है, तोहरे नानी भेजवाई है। ई का रे मम्मी, ई तो हमरे ननियोरे गए रहे कि हमार बियाह ठीक हुआ है। और ई कहाँ का अगुआ हुआ जे बियाहवा करवावत हो? अरे बहिनी, तोहरे नानी के है का? वही वर का हुआ। अरे जे लगवावत हो, तोहार सब मामे पित्ती लागन गौवा भर। तो तुहें बहिनी लड़का पसंद आइ गए? रुक जाओ, अच्छा तो खुशखबरी सुनाई दी फोन कइके अगुआ रो से जे लगाए हैं बियाहवा। Hello, hello, hello. हाँ भैया। अरे भैया, कही थे कि लड़किया का लड़कवा पसंद आइ गया ना, देखान फोटोया तो लड़किया कहती ठीक है ठाक है। ऊ का बोला, नाहीं जानते हो भैया, सुनो ई, हमार पहिल पहिलौठी बिटिया हुआ ना, तो जैसे हम बियाह के आए रहन तुरंते रहवानी रह गए रही, तो अबहीं जो हम मने जानते हो वह हिसाबन हमहू अभी जवान है। ई का रे मम्मी, ई तो कौन मेर बात करत है? जान पर से हमार ना आपन ठीक आवत बाटे, ऐसे केहू से कहे चाही? अरे तू चुप रहो बहिनी, तू ना बीच में बोलो भी। तब का कह दी, बूढ़ी है, 80 साल का है, कि जाने जाने कि अभी लड़के मम्मी और जवान ही सुंदर स्मार्ट। हेलो, हेलो, कट के का भैया? नाही, नाही, कटा ना है, बोला जाए, बोला जाए। ओ, का बोला, कहो तो भैया, लड़किया के सथवा अपनो फोटोया खींच के भेज दी। अरे हाँ, लड़किया मांगे रहो। हे बहिनी, तनिक और तैयार है, कहा था, हाँ, भेज दियो। आओ हमरे लगा। रुक जा, पहले तोरे एक ठो अकेल खींच दी बहिनी, मुस्किया तनी भर। आहा, खूब सुंदर आई रे बहिनी तैं। अब आप तनिक हमरे लगा। रुकी जा बहिनी, तोरे वाले से खींची। हाँ, खूब फर्स्ट क्लास आए। हेलो, हेलो, हाँ भैया, सुनो ई बिटियावा का फोटोया अपने सथवा जौन खींचन हवा का सेंड कइ दिहन है, लड़कवा के घर वालन का देखाइ दिहो। और तनी बता दिहो ई कि महतरियो अभी जवान ही। अरे हाँ, पहिल पहिलौठी बिटिया हो तो महतरिया साथे जवान रहबे करी। बाप रे बाप, ई मम्मी का तो एको बात नहीं मेरे समझ में आवत बा, ई आपन तारीफ पर तारीफ करे जात ही। अच्छा तो ठीक है भैया, का बोला, हाँ, का कहा था? बड़ा मुरहा हो। मने फोटोया तनी घरी लड़का वाला का सेंड कर दियो सीधा। हाँ, तो का कहिस लड़कवा? अच्छा, हम जैसे तोहरे लगा भेजन तैसे तू वहाँ लड़कवा लगा भेज दियो, हाँ? तो का कहा था लड़कवा? अच्छा, अच्छा, बिटिया को हमरे पसंद कर ली। तब चला, तब ठीक है भैया, तब तो जाना अब तय है। का करी, कुल अपने माथे है, वो बम्बई है, कमात धमात अब ये बियाह नकचाई तो आ जाई है। हाँ, कहत रहे एक आध महीना तनी और कमा ले भाई, तो सुतारे बिटिया कुल चीज दे पाई। अच्छा, अच्छा, तो ठीक है भैया, काटो अब हम बर बाजार बिहान से छोट मोट शुरू कर दिया। अरे हाँ, जौन खुश खास बिटिया के लिए देवे वाला हुआ था, का कुल तो खरीद खरीद धरी, तब तक वो बम्बई से आ जाए तो बड़हन सामान उन्हीं के साथे खरीदब। हाँ, हाँ, तो काटो भैया, जब लड़कवा पसंद कर ली हमरे बिटिया को, तब हमें कौन टेंशन है? हम वो कुछ कहत रहे कि नहीं? हाँ? अरे भाई, आपसे उन्हें का लेना देना है, वो एक आपके लड़की ऐसा है। अरे दादा, ई तो है ही है। अच्छा चलो, कौनो बात ना है, जो हम ना कुछ कहे। अच्छा मम्मी, अब धई दियो, केहू केतना नहीं कचवाव चाही। अब जरूरी बात कह लो तो धरो। अच्छा ये भैया, अच्छा धरो ना, धरो। अब संझा के बहिनी के पापा लगे फोन लगा के उन्हें खुशखबरी सुनाई। अच्छा काटो भैया, तब फिर लगायो जैसन होई। जियो सुखी रहा। हाँ, हाँ, ठीक है। अरे कौनो बात ना है भैया। अच्छा, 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 काटो। हाँ, सुखी रहा, सुखी रहा। आह, बहिनी, जीव निश्चिंत हो गया। या बहिनी, हम तो कही तैसे माई धिया बैठ के गप्पा लड़ाई, वैसे कौनो फायदा है वह नहीं। ऐसन करो कि काम धाम कुल कइन लिहल गा है, आओ चलो चली बाजार एक बार घूम आई। हाय का बोला, खुश खास मा कुछ, मने चलो देखा जाए कैसन है कैसन नहीं है, यहाँ का बाजार पटरी आई कि नहीं पटरी आई। अगर नहीं पटरी आई तो जिलवा चला जाई बाजारे। अरे मम्मी, मने ई जिलवा पर जाए भरे कहाँ टाइम है आज? अरे कहे के मतलब है, अबहीं तहसीली बाजार कर लिया जाए, और जब मने जैसे देखा सुना जाए, तो पसंद आई कुल तो ठीक है, अगर नहीं पसंद आई तो अगले हफ्ते जिलवा चला जाई। हाँ, तो यस कहो, तब चलो, ना हो रहा भौलाई आवा जा, कैसन है कैसन नहीं कुला। हाँ, तो वह तो हम कही था, अब बैठक कहाँ मौका है, एक महीना टाइम है, और एक महीना तो बजरिया करल लाग जाए, सोच सोच लिया रहा था कुल। या बहिनी पढ़े लिखे तो है ना, तनिक लिस्ट उसिट बना लियो, लिख लियो कुल चीज। अरे मम्मी, कुल का तू टेंशन ना लो, हम मोबाइल पे लिख लिया, लिस्ट बनाओ जरूरत है ना, कागज कलम लेकर। हे हाँ बहिनी, हम बड़ी दिमागदार हो बच्चा। अच्छा ठीक है, लिखो तू ना, देखो तब तक हम जाई झोरा वोरा ले आई। जाओ मम्मी, जाओ, जाओ। एक बोतल पनियो धइ ले नहीं बहिनी, राही पियास वास लागे। छोटा बोतल धरे मम्मी, हाँ, नहीं यही करुआत चली, तुम हम भारी धइ ले लियो, पानी वरात नहीं। अरे अच्छा बहिनी, छोटा धइ लिया। मम्मी कही लाओ अपने सहेली लगे फोन लगा के खुशखबरी सुनाई दी। अबहीं कल्हियाँ वो पूछत रही कि तहार कहूँ देखो कि जात है, हेर वेर जात है कि नहीं। हेलो, हेलो, हाँ सखी, अरे वो जाना तू काहे फोन रखवा दे रहा? मम्मी हमार आए परी रही ना। यार हमरो शादी तय होई गए। अरे लड़को फोटोया मम्मी देखाई है मोबाइलिया में। अरे सखी, जैसे मोबाइलिया में मम्मी हमार देखाई ना, तैसे जैसे देखेन तैसे जान गए, हे अब तो इन्हीं हमार जीवन साथी बनी है। एकदम से पता नहीं कैसे मनम भाव आई है। अरे यार सखी, अरे हम जानते कितना सुंदर है, कौन हीरो से मिला था चार बार? अरे सलमान खान, सलमान खान। नाई बरवा नाई सलमान खान कट्टा है, अखिया, नकिया, टुड्डिया, पूरा शरीरिया, मने अभी तनिक पातर है। सलमान खान का पहला फिल्म देखे हो कि नाई? जैसे सलमान खान अपने पहला फिल्म में नाई है कम उम्र का, वैसे। अरे बदिया में एकदम हीरो लगे है, हीरो जमोटई है। अरे सखी ना जानते हो, हमार मम्मी यार से तत्काल है जैसे रहन तैसे फोटो भेज दी, जुरते पसंद कैली वहां से, मने तुरंत सनेसा भेजवा दिया लापस से कि हाँ लड़कियाँ पसंद है। चलो सखी ठीक है, अब जान लियो हमसे 2 महीना पहले तहार भा है नहीं, सलिए अंदर हमारो तय होई गया। अरे तो तुहार तो तुहा खूब माने वाला मिला है, वो हम दुआरे चरौन देखेन जैसे तैसे जान गया हम कि यार देखो हमरे सखी बहुत नीक मर्द मिले। अरे सखी हम तो अब बियाह के जाब तब थाह लागे कैसन है कैसन नहीं। अच्छा जाओ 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 तब सखी जाओ सूतो जाओ। हाँ हाँ ठीक है लगा दे। अरे अब जानो तय है ये है ना, अम्मा हमरे पहले कहे रही कि अगर तय हो जाए तो 1 महीना के अंदर। अरे सखी बियाह में आयो हमरे। ठीक ठीक, अच्छा तब जाओ, जल्दी में लागत है तो। अच्छा जाओ तब सूत जाओ। सखी हो कि सखी तुम हो, देखो ये कोनो बात बतुआए नहीं तो हम अपन पूरा सोरा काज कह के सुनी था, और हम बताई थे तो हमार सुना नहीं चाहती। इतना जल्दी अन्हा है दोपहरिया निवारक। अपना 2 महीने पुरान चिरान होई गई तो उन्हें कौन खुशी रही। आपन तय होई गया तो घंटा घंटा भर हमसे बतवा अपने मर्द के बात, तो हम इनके हुंकारी भरी हूँ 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 हूँ। अपना सुतासी ही कहा थी इंतजार करत हैं जाई था। घबराओ ना, हमरो शादी होए दो, ऐसे दोपहरिया निवारक जब इनका फोन आई तो ऐसे इनसे कहा बदला पूरा करब। सखी तो दिमाग खराब कर दी। सोचन दो तीन बात और बताई, कहा थी अच्छा सखी ठीक है, खुशखबरी सुन लेन, जाई थे सोवे, फिर बाद में बतवाए। ऐसे हम बतिये नहीं करे खा, जैसे तय भा उनका नंबर मिल जा तो मजा आ जा। चलो बहिनी, एक समाई दिया छोट मोट चीज जौन है ओकर मार्केट पहले कई लिया जाए, तब बढ़न बढ़न सामान तोहरे पापा आई हैं तब खरीदवाई हैं। हाँ, अब तो जरा निश्चिंत होइन गा। या बहिनी ब्लाउजिया में फोन खुरखुरान। हेलो, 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 आप के हो भैया, कहाँ से बोलत हो? कहाँ लगाए हो? हाँ, नाई सुनात है, झिलमिलात है। आवाज ये नाई भैया, क्लियर आवाज ना आवत है, नेटवर्क में चलाओ। हेलो, हेलो रे बहिनी, देख तो तनिको बोलिया नाई सुनात है हमरे। देख तनी नेटवर्क पकड़ाओ। हेलो, हेलो, हाँ कौन? हाँ, हाँ, कैसा है? अरे बाप रे बाप। अरे बच्ची, उठ, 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 कैसे रोडो गिर गए रे बहिनी, का होई गया, किया रहा? अरे हमार मम्मी, हमार पापा, मम्मी पापा का एक्सीडेंट हो गया, पापा खत्म हो गए। अरे दादा रे, करम हमार लाग रे माए, का होई गया रे बापा ए, केकर नजरिया लाग गया। अरे, ई तो इनका बिटियावा जमीनिया में लोटल बा, रोवत ही, का बात है? अरे, ई का बात है? काहे बिटियावा लोट के आप लोग रोवत हो? अरे भैया, हमरे वो एक्सीडेंट में मर गए, तू कोनो बम्बई का मनई फोन लगाया, हम का करी, हम बियाह ठाने रहन अपने बिटिया का 1 महीना बाद बाबू। अरे बाप रे बाप, ई तो अनर्थ होई गए। अरे बिट्टी उठो, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, रुकी जाओ, उठाई। चल बहिनी, चल घुसुक के चल घरे। अरे बाप रे बाप, ई तो विपत फाट परा। अरे बहिनी, पढ़े लिखे हो तू, तो अपने महतारी के समझाओ, तू ऐसे रोइबू गइबू, उदास रहबू, तो उनके जेरब काव बीती। चलो, चलो, घरे चलो। दुख सुख देही माई हो, सबके ऊपर परत है बहिनी, ऐसे रोएगा, कैसे काम चली? अपने अम्मा के संभारो तू, पढ़ी लिखी हो, ऐसन कुछ कहू कि उनका बल बाढ़ है। हाँ, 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 या पापा। अरे हमार सैया हो। हमरे सूरतिया नजरिया लागे, रे दादा रे, कवन लगाइस रे नजरिया रे, करमवा फाटि रे बहिनी। ई का भा हो? अरे भौजी, इनके दूल्हा के एक्सीडेंट होई गए, तू बम्बई से ती कोनो फोन करे रहा, वहीं चीर फार कुल होई गए। आहि रे दादा, अरे बाप रे बाप, एतना विपतिया परि गए रे पपई। अबहीं तो बिटियावा बियाहवा तय करी से बेचारी। अरे दादा, ई कुल तो हुआ नहीं हुआ, जैसन जकर लिखा रहत है तैसन तेकर होइ जात है, केहू के टरे नाई टरत रे दादा। अरे बहिनी, एतना ना जियरा छोट करो बहिनी, हमरो तो देवर रहे रे बहिनी रे देवरू। बिटिया के बियाह के चिंता ना करियो बहिनी, मिल बाटी हमरे कई डारब रे दादा। अरे बहिनी, तू अपने बिटिया के बियाह के चिंता उंता ना करियो दादा, हमरे लोग मिल बाँट कई डारब। अरे हमारे जीजी, हमारे करमवा में या कुल लिखा रहा का हमारे जीजी? बिटिया के बियाह आँखी देखी नाई रे दादा। अरे हमार पापा, पापा। अरे रे देवरू। अरे हे बड़की भौजी, तुहा तो और समझावे के चाही और रवावे आयु। ये कुल समय ऐसन होत कि समझाओ बल मिले। अरे हमार भैया, का बताई कि हमरे बिटिया के बियाहवा करी, कुछ उधार लाई नाई पाए तो आखिर के पूछी का? आप टेंशन ना लियो, दुख सबके ऊपर परत है, दुख सुख का नाई कोनो उ है। अब रोए रोए आपो जान दे देबू तो बिटिया के देखी, ओकर का होई बेचारी, एकदम महसे अनाथ करबे ही। बहिनी समझाओ, समझाओ अपने महतारी। ए मम्मी, ज्यादा अब रोए कोनो ना, ए पापा, केतनो रोइबू, दिना रतिया रोइबू तो ना अइहैं वापस। अगर रोवे से आदमी वापस आ जाए तो मनई रोए के बोलाए ले। मम्मी, तोहरो आँख खराब होइ जाई, बीमार रहबू हरदम, इतना टेंशन ना लो मम्मी, हमहू बहुत दर्द होता। मम्मी, जिए सीखे के परी। अब जगह छोड़ दो, यहीं रहबू, हंसाबू। मनई के जिंदगी मिला है, अब आगे का कार्यक्रम देखो। जे जियत है ते आगे कब देखत है कि आगे अब कैसे का होए का, कैसे कटे का। अब जे चला गए ते चला गए, वापस केउ ना होता। ऐसा हमरे मम्मी का आप लोग समझावा करो, सब आई चाल करो समझावे। अरे बहिनी, टेंशन ना लियो, सब आवा करिहैं, सब समझइहैं। बड़ा टेंशन दाबती सुन के हम होगा। हाँ, तो अब टेंशन ले लेना है ना, बैठक है, आगे के देखो का होई, कैसे निभाई, आगे के जिंदगी काटे सीखो अब। अरे हमार भैया, औलाद रहत है तो आगे के जिंदगी काटे सीखे के परत है, कहो जीजी। हाँ बहिनी, यह कुल तो। को, अब आगे का काव करे का यार, विपद तो बहुत बड़ा फाट परा है। वहार बेटी के बियाहो न उधे ही बेचारी। हे झिनकुआ के बप्पा, ढेर बौरा उरा ना का, हम पहले बताए दिया था, ये का जान लियो। हाँ, अब आ जाए बाँट लो, बिहान का तोहार पटीदार होइ जइहैं। मटकी मटकी देखे ना, माई धिया बाजार करे जा, पूछत नाई रही हम्मे कि जिज्जी तू चली चलो, कि मने कोनो पोला ना पाए जा, का खरीदी था, का नाई। अरे तो अपने कमाई खरीदत रही अपने बिटिया कती की तोहरे। हाँ, तुहूँ बहुत चालू है, यह कुल कहबे करबो। तब जब अब ऐसन बात है कि हम जौन कुछ खरीदा ना जाने पाई, तो अब बाँट दियो, बाँट दियो, फिर वो जौन करे वह जाने, हम जौन करी हम जानी। अरे यार, मने तू पगलान बाटू, मने अभी इतना बड़ा विपद परा बा, वही बीच में हम बाँट दी, गाँव भर काव कही हम। केहू देखो, हर बिटिया के बियाह बेचारी ठाने रही, हर मरद मर गया, हर बाँट दी। वो कुल कुछ ना, सबसे कह दे, कह दे बाबू, जब भाई खत्म होइ गए तो हम कहे ना, अपन हिस्सा वाला ले, हम ले ली, का बजाए रही। भला भाई, तोहरे कहू ना यार, मरही ना लियो, बताए देते, बाज भी हम खर्चा करबो, बिहान का आखिर बाँट बखरा हो जाई। और झिनकुआ के पप्पा, जो तो तू बात नाई मान्यो, तो हम आपन बेटवा लइका ताल पोखरा धर लिया। अरे वो हमार मेहररुआ ताल पोखरा धइली, तब तो हम बिना मेहरारू खोई जाब। ऐसे अच्छा है कि हमार मेहरारू जौन कहा थी तौने कह दी। हाँ, तो चलो, उठो, यही लगा रे, उठो, चलो, चल के कही कि बहिनी हो, आपन दादा बाँट बिखेर अलग कइ लो कुल। हाँ, नहीं बिहाने बंके में से हमार रुपया निकली दादा, उनके बिटिया के बियाह नेउरता, एक मजो रहबो। चलो अच्छा, चलो अपने परिवार के सभे देखा था तो हमहूँ अपने देखी था, चलो उठो, कह दी। हाँ, तो उठ के आओ कुर्सी झट से ती। या बहिनी, अरे बियाह है तौर है, चली जाती अपने बड़की अम्मा के बुलाए लौती, मिली बाँटी बिचरवाए लेती, हाली हाली जाती है बहिनी। जाओ कह दियो बहिनी कि या बड़की माई, चलो हमार मम्मी कही है कि चाउर गोहूँ बिचरवा लियो। अरे हाँ, ऐसे थोड़ा थोड़ा 2-4, 10 दिन बिचारा जाई मिलके, तो 8-10 बोरिया ले बिचार लिया जाई। ठीक है मम्मी, जात। अरे जाई का हुआ, देखो बड़की अम्मा और बड़के पप्पा अपना आवत हैं। हे हाँ बहिनी, आओ जीजी, आओ, आओ। यह कहन जीजी बिटिया से थी कि जा बड़की माई के अपने बुला ला, कह दे मम्मी बुलावत ही। ऐसे थोड़ा थोड़ा बिचारा जाई रोज एक दो दो बोरा, तो बिचार ना उठी काम भरे तब तक। देखो भाई, जवन बात कहब, तवन बात साफ कहब, बझौलहा नाई कहब, गाँव गढ़ी के सामने जौन कहे लायक रही, जौन तोरे मुँह पे कहे लायक रही, इनाई के अंदर से कुछ और, बाहरे से कुछ और। बहिनी, तोहरे मरद गोहराई गा हैं, चल के आपन बाँट बखिन लियो, जौन तोहरे हिस्सा हैसियत आवत हो हिस्सा में। हाँ भाई, हमरे लोग दोख पाप का भागीदार ना बनी कि भाई वहाँ पे बैठा है कुल। हाय रे बापा रे, जीजी, तू कुल का कहती रे दादा। हो देख रे बहिनी, सोचत रहन तोर पापा नाई रह गए बे दुनिया में, तो चलो अभी हमरे जेठ जेठानी हैं। अरे हमार मम्मी, हमहू नाई जानत रहन कि अस होई। पापा हमार जिंदगी भर कमा कमा बड़के पप्पा अम्मा के दीन। ऐसन है बच्चा, तोहार बियाह गौन तय भा, तू बिटिया हो, बिटिया के राही रहो, तू ढेर नाई जानत हो, चुप रहो, तू ना बीच में बोलो। कहो जीजी, जौने दिना खत्म भरे फोनवा आ रहा, तौन रोवत रहन बिटिया के लिए, तौन आयु हमसे कहत ही कि हमहू का बहुत टेंशन है, हमार देवरू खतम होइ गए, बिटिया के बियाह के तनिको टेंशन लिहो ना, हमरे लोग जिंदा है और जिज्जी आज कहाँ मरी गई। ए भाई, मरा वरक नाव ना लियो, बताइ देत हई ना, तोहरे मुंह मा 32 दांत पैसा है। यही कहा बने सब हुआ था बिगड़त क्यों ना है। देखो भाई, यहाँ हम बकवास नाई करे आए, ठीक है? हम नाई बाँटब बिगड़ब तो कल का मनई कहिहैं हड़पे बड़ा भाई भौजाई हुआ बैठा है। चलो हो, जौन कहे के रहा कह दिहन, अब समझ मा अइबे होई तो आई, नाई ना आवे। बिहान से हमका कुल ऐलान कइ दियो। आओ, चलो। देखे मम्मी, सारा गलती पापा के रहा, कमा, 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 बड़ा भाई, बड़ा भाई करत रहे। अब आज पापा हमार ना रह गए तो अब बाँटत है इनके लोग। जाए दे बहिनी, जे जैसन बोवत है तैसन काटत है। जब हमरे करम मा ये कुल लिखा रहा दुख है, तब हम का करी? चलो अपन काम करो, टेंशन ना लो। हे अम्मा, अब तू ही इंसाफ करो, बड़की जीजी हमें बाँटे बाँटे करे, कलिया दोनों परानी हमसे कहा था, तुहें बाँट बिकिन वत्ते कइ दिया। हम चाउर बिचारत रहन, बिटिया से कहन कि जा बड़की माई बुला ला अपने, तो बिटिया जैसे उठे चलल तैसे वारियन से अपने आई गई। अब आई कैसे कुल सुनाई जौने जौने पाई। जानत हुआ जी, बिटिया के बियाह के मदद किया कहा करे का, उल्टे कहा था कि हम बाँट बिकिन दिया दोनों जने, बड़की माई बड़के पप्पा। और तुहें तो कुल मालूम है आजी कि जिंदगी भर पापा हमरे कमा कमा बड़के पप्पा के देन। अब एन वक्त पर जब हमरे बियाह के दिन धाई उठा तो मम्मी कहा था बाँट दे। अरे तो ठीक है, हमरे रहते कवन टेंशन है, करो बिटिया के बियाह, हम अभी जिंदा है, आजी वही वकर। हे अम्मा, तनी खैरिया मुआ के कथा कब तक? अरे बापा, अब का होई, तो सुन ले मनो। अरे अम्मा, तू यहाँ बैठे बैठे बड़ा सियासत खेलत हो, हम तो अभी जिंदा है, आजी हुई, सबै जानत है आजी हो। लेकिन ई बताओ, अभी आज अगर हम नाई बाँट बिकिन कवन का हिस्सा हैसियत दे दिया, तो गाँव भर ये कहिहैं, दादा ओकरे बेचारी बिटिया बियाह ठना बा हो, देखो इनके लोग बाँट के ओकरे हिस्सा वो नाई दिया था, हड़पिया बैठा है। अरे पतोहिया, तो बाँट दे, का करे के बा पतोहिया, जौन समझ में आवत ना करे पतोहिया। हाँ, तो उठ के चलो, यहाँ सियासत नहीं करे का, हाँ? हम तो अभी जिंदा है, हम तो अभी जिंदा है, अपना खाए भरे पौता नहीं, हम तो अभी जिंदा है। आओ भाग वहाँ से। चला, चला पतोहिया, पीछे में है, आई तो है। ओ लियो, देखियो मम्मी, आजी का है, आजी के देखो तनी, हमरे लोग से कुछ और, और बड़की अम्मा के भागी मारे डर के। ए बहिनी, जब और कहूँ ना आई भाई, तो आजी माने का? वो तो बूढ़ पुरनिया आपन कैसो काटत ही। उनके बेचारों खाते हम तो चार पैसा पेंशनियो नाई है। बुढ़ौती में अगर एलसिन पेलसिन हुआ तब इतना कस दबती। सही कहे रे अम्मा, आजी खाते हम का है, कुछ नाई है। आओ चल। चलो बहिनी, जैसे ऐसन करी ते तैसन भरत है, सुखी नाई रहते हैं। का हुआ मम्मी, अब यहाँ का फोन वोन लेके बैठी है? चल घरे। या बहिनी, हम तो यह कही था ना कि ना होला तोरे मामा लगे फोन लगाई, मने अपने भाई लगे, कि वही कुछ हमार मदद कर दिया बहिनी, वही यहाँ का सहारा। हाँ, हमार भाई मान जौन हमार भाईवा समझी तो उनके और समझी। तो लगाए ले मम्मी, मामे लगा लगाए ले, मामा तो नीक है यहाँ। हमरे मन पहले से रहा कि मामा लगे लगाओ। हे मम्मी, हे तनी भर तेज रखे, हमहू मामा बोलिया सुनब का कहत हम। तेज है बहिनी, तेज है, तेज है, कई के लगाए है। Hello, hello, hello. हाँ भैया। हाँ दीदी, पाए लागी, और कहो हाल चाल? ए भैया, हाल चाल तो जानता है, ये तोहरे भाई बियाह तय करे है बिटियावा का बाबू, दिनन के दिन मूड़े फर। घर मा बाँटे वाँटे कहत ही जेठानी हमरे, हमरे बूढ़ो खाते हम कुछ ना है भैया, इलसिनो पिलसिन ना पावत ही कि थोड़ बहुत कुछ खर्चा कर सके ना तनी बियाह हम। भैया ना होत तो कुछ मदद करते हो। देखो दीदी, ऐसा है कि हमरे ऊपर जिम्मेदारी है अपने परिवार का, तू तो कुल जानते हो का तुमसे कहे खा। अरे भैया, तो ऐसा नाई तोहरे तर धरती ऊपर बजरा, कमात धमात हो, खेती बाड़ी संभारिया हो, तो भैया कुछ बैलेंस हुआ तो दियो। कुछ बैलेंस नाई है दीदी, कुछ बैलेंस नाई है हमरे पास। हम एकदम जान लो भिखार होइ गए, कंगाल होइ गए, हमरे पास चवन्नी नाई है। अब जब घर का मनई तुहा नाई दिया था तो अब बताओ, हम का बताई? अरे तो भैया, यहाँ ससुरे का मनई कौनो हमरे महतारी कोख से पैदा भा कि हमार दुख समझिया? वही कोख से महतारी तू पैदा भा, हमहू भाई भैया कहूँ दुई नाई रहा, हमार तार आवे के रास्ता एक्के रहा। ऐसा ना कहो बाबू, कुछ हुए तो बैलेंस दियो ही, भैने हुए भैने बियाह लाग जाए तो तुम्हें पुण्य मिली। देखो दीदी, हमरे पास भाई फूटी कौड़ी ना है, हम बताए देन, हम कर्जा वर्जा ना दे पाइबे। बियाह ठाने हो तो बियाह करो। अब भैया करबे करब जब ठाने आई, ना तोरे फूटी कौड़ी है भैया तो रखो। हाँ दीदी, पाए लागी। जी हाँ, सुखी रहो। मम्मी, मामा काहे ऐस कह दीन? मामा के ऊपर बहुत विश्वास रहा, मामा तो बहुत ठीक रहे। हे मम्मी, ऐसन करना, मझिल के मामा लगे लगा। चुप रहो बहिनी, ना बड़के मामा, ना छोटके मामा, ना मझिल के मामा। वह संस्कार सबका दिहा है। करे अम्मा, कहत बहिन वहिन का दिहा और धन बाढ़त है। हमार सराप लागे ऐसे दलिद्दर रहा, लीलग ना आटे। अरे हाय रे अम्मा, तोर भाई हुआ, भाई वाई ना सराप। ए अम्मा, ए, अरे दिमाग में सूझा, मौसी लगे लगा, मौसी लगे, मौसी लगे। हे हाँ बहिनी, हाँ रे सही कहे, अपने बहिन लोग लगे लगाई। भाई वे तो अपन हिस्सा हैसियत पाग मुझक कहाँ, वरना तो पूछिए ना ये। अब बहिनी ये कौन सा का पाए, बहिनी लगे लगाई था। हेलो, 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 हाँ, हाँ बहिनी। हाँ, हाल चाल ठीक है, जैसे बीता है। हाँ बहिनी ठीक है, अभी बियाहवा नौधे है। हे मम्मी, तेज कर, तेज कर, तेज कर। चुप रहो, चुप रहो बहिनी, जात है घंटिया। हेलो, Hello, hello. हाँ बहिनी, और बहिनी का हाल चाल, कैसे हयू? अब बहिनी का बोला, हाल चाल तो जानते ही है, बिटियावा कहिया बियाहवा ठाने है, तुहें तो मालूम है, वही वनहु गुजर गए। ए बहिनी, अपने बस मा कुल है, का किया जाई, सुने रहन, जेरा दुखी भा, अइबो केहेन, मिलबो केहेन तुमसे बहिनी, ठाने हू बियाह हुआ, ज्यादा टेंशन वेसन ना लेव बहिनी। ए बहिनी, एक ठो बात कहबे रहन। कहो, कहो। का बोला बहिनी, है कही तो कोई बियाहवा बिटियावा ठाने आई तो कुछ हमारा मदद बहिनी अगर होइ सके सपर तो करतिउ। हे बहिनी, तू तो बहिनी जौन मेर बात करी और पहिले बताए होतिउ बहिनी, अबहीं 2 महीना पहिले देखो छोटका बेटउआ भा, सौरी महिया रहन, हा परेशान से भय रहा, 60-70 हजार वहमा बैठ गए। का बोला बहिनी, सात-सात आठ-आठ लड़कन के खर्चा संभाले है बहिनी, वही मारी पकड़ी परेशान है। अच्छा तो ठीक है बहिनी, रखो ना, रखो। वो तहार लड़के बलवे मने ठीक है ना? हाँ, हाँ, हमार कुल ठीक है। अब बहिनी है कुल मजबूरिया है, ना कोनो बात ना दिए। अच्छा तो बहिनी काटो, नहीं तो जमा कर पाबू तो कौन जबरदस्ती है। हे बहिनी का होई रे, तोर मौसियो नाही कही नहीं। अरे मम्मी, तू तो उनके लड़कन का हलियो चाल पूछियो, मौसी हमार हलियो चाल नाही पूछी कि मने बहिनी कैसी कैस नाही। जाए दे ए बहिनी, जब कुल वर्ष बिगड़ा रहा था तो ऐसा हुआ था। का बताई बहिनी, सब नाही कही दिन। ए सेठ चाचा, आज हम तोहरे लगे बहुत जरूरी काम से आई, नाही नाही करबो? कहू, कहू, काऊ कहा चाहत हिउ? अरे नाही करे लायक रही तब्बे नाही करब, नाही तो नाही नाही करब। चाचा, तुहें तो कुल मालूम है कि हमरे आदमी नाही रह गए अब। तो सेठ चाचा, हम अपने बिटिया के बियाहवा ठाने आई, गाँव गरीब को कुछ मदद का मने गुहार लगाई था, सभे नाही करत चला जात हो। काऊ चाही, केतना चाही तुहें? सेठ चाचा, 50,000 रुपया और मिल जात तो ठीक आई जात मामिला। ठीक है, हम तुहें 50,000 दे दी था, ओका उल्टी के हमें फिर दिहउ ना। बिटिया के ब्याह में लाग जात है, पुण्य का काम हो, ओका हमें फिर चाही नाही। अरे हमार सेठ चाचा, तोहरे यस दिलदार आदमी ऊपर वाले सबके घर मा गाँव मा दिया। जाओ, जाओ, निश्चिंत होइके बिटिया के ब्याह ठानो। अच्छा चाचा, मुँहे चन्नन लाग हमरे, अब तो कुछ ना कुछ बिटिया के लिए कहीं लिया। हाँ, ये तो दादा आवत ही। आओ, आओ, आओ। यह तोहरे ही लगे आ रहन रुंझन का मम्मी। हाँ, कहो, का हाल है? का हाल है? हाल तो जानते ही है, बिटिया के ब्याह ठाने आई, कुछ हमार मदद का आशा लइके आए बाटी। ए बहिनी, मर मदद का तो हम काऊ कही, लेकिन अरे हाँ, बिटिया का एक ठो मिक्सी उक्सी जरूर दे के मसाला वसाला पीसे कहिया ब्याह में। और तो अब जानते ही नवा नवा घर बनवाए में कुल रुपया पैसा उड़ी गए। अब वहीं वैसे उखड़ा रहे कुल पर, ना अलस्तर, ना पलस्तर, ना दरवाजा, ना वायरिंग। ई तो है ही है, लेकिन चलो इतने कह देबू तो बहुत है। तोहरे बाल बच्चन का ब्याह आगे खोई तो अगर हमहू पनपब तो हमहू मदद करब। कौनो बात नहीं, कौनो बदला थोड़ो ना है। अरे जौन अगौती तौन तोहरे कहस पहिले सोचे है। चलो बहिनी, बहुत बढ़िया, जरा हमार बहुत होई गए। तो जाओ अपन काम देखो, जितना होई करब। अच्छा, अच्छा, चलो दादा, इनहू का दयु सुखी रखा। यह हुआ तनिक घरी मनई जिनगी कुछ ठिकाना नाई है। दुनिया भर इनका मरद बेचारू पैसा छापत रहे, अब आज घरी ई हाल है। ए बहिनी, समय बड़ा बलवान हुआ था, काव काव नाई, काव कब केकरे साथे हो जाए। चलल जाए, बर बधू का आशीर्वाद सब मिल के दियो, इनके जीवन सुखी सुखी बीते, आराम से प्यार से बिटिया का राखें, सुखी संपन्न जीवन दोनों प्राणी बितावें। ए बेटा, चलो हमरे घर मा, तुहें कौनो प्रकार का कष्ट नाय होए पाई। लड़का हमार बहुत समझदार है, बहुत अच्छे से राखी तुहें। समधी जी, काहे इतना कम मनई लइके आए हमरे दुआरे? अरे, ई का आप कहा जात है, मने इतना विपत पड़ा है और आपके परेशानी अगर हम ना समझब तब कैसन नात बात? अभी हमें हम 200-300 फिजूल मा बराती लेके चला आई तो नाई ठीक है। बेटवा से कहन, चलो बेटा, कार उठाओ अपन घर के निजी और पतोह ले आई अपने घरे। बहुत बढ़िया आपका विचार है। अगर आप यस हर इंसान ऐसे हो जाए तो कितना बढ़िया अपन देश चली। आपो तो बहुत दिलदार इंसान हो, आपके बारे में हमें खबर मिला है। अरे इतना का हुआ, इतना कुछ ना हुआ। भेंट मुलाकात माँ बेटी कई लिया जाए। अब आपका बिटिया हमार बिटिया होई गए। समधी जी, ऐसा ना कहो, करेजवा फाटत है। अरे हमार कहे के मतलब है कि लड़की के जानो दुई दुई मम्मी होई गई, अब पापा कमी ना महसूस होए पाई। हाँ, विदाई का टाइम निकरा जाता, लड़की विदा करावे, फिर ओकरे बाद जौन सब सर सामान है वो लदाई जाए बिटिया के डीसीएम मा। हाय रे, हाय रे हमार बहिनी, अरे हमार बच्चा, अरे हाय रे हमार मम्मी, अरे मम्मी, अपन ख्याल किया मम्मी। छोड़ल जा, छोड़ल जा बहिन जी, छोड़ दिया जा, जाए दिया जा बिटिया। बिटिया जब अपने घरे आराम से रहिहैं तो तोरो दिमाग सही रही। अब रोवा गावा ना जा, जौन कुछ वनी रहा, खुशी मना के बिटिया के भेजो। आओ, चलो। अरे काऊ कही हो राम बरन का मेहरारू, बिटिया जाती करेजवा खुरचाता। आओ चलो कार में बैठो, जब तक तू यहाँ रहबू तब तक तोहरे मम्मी का करेजा ऐसे खुरची। हाँ, वो हमहू कहे वाली है, जितने देर रहब उतने देर मम्मी रहिहैं, वो सब जब समझा दिहैं तो मम्मी चुप हो जइहैं। पापा, जल्दी से कार हाँको, ठीक है ना? उनके मम्मी का तबीयत और बिगड़ जाई रोत रोत। देखो, अभी गाँव आपके पड़ोसी हुआ, चुप उप कराए ही कैसो। हाँ बेटा, हाँ, समझदारी से काम लेही का, चलो। हाँ, अरे हमार बहिनी, अरे दादा, बिटिया जात ही हो, राम बरन के मेहरारू। भैया, हाँक ले जा, हाँक ले जा हाली। वाह, हमरे बच्चा करवा जात है, ढिसिया अभी खड़ा है। हे पतोहिया, ये हम पंखा ला है चोरी से। हले, हले, हे बच्चा, हाई पंखवा चोरवाइ लियो ना, अब कलिनिया पतोहिया बड़की कहूँ से देख ली। हमार जियरा नाई मानत, राम कहन, अपने नतिनी एक देब तो देब चाहे जैसा। लाओ अम्मा, लाओ, लाओ, टार दी। हाँ, अम्मा के लाल पंखा, धाई दिहन, बहिनी के दिया बब्बा। हे हमार पतोहिया, हम निकल जाइत है पीछवा कहीं हाली से। अच्छा अम्मा, निकल जाओ। डिसिया मुआ चला तो नाई गा? नहीं, नहीं, अबहीं खड़ा है। हाई लियो, बड़का टीवी दी था बिटिया का, मिक्सिया। अरे बाप रे बाप, खाली मिक्सी दियो कहे रही, बड़का टीवी दिया थी। हाँ, बजट बन के बिटिया भागदार रही, पैसा रहा लगे तो हम कहन ला इतना दान पुण्य काहे ना कइ दी, जब मौके पर पैसा जुटि गए। धई दी हमार बहिनी बड़का टीवी पाई गई, लियो मिक्सी पकड़ो। धई दी हमार बहिनी मिक्सी पाई गई। अच्छा, अब चली था ना? हाँ, हाँ, चला जाए। हाई लियो बचवा, रख लियो कूलर। अरे चाचा, अभी 50,000 दिहे रहा तो कुल्हरवो। हाँ, लियो, ई हमरे तरफ से बिटिया के दे दियो। ला, धई दी हमार बहिनी कुल्हरवो पाई गई। चाचा, हमरे गाँव मनई बहुत मदद करत हैं सब, सब बड़े अच्छे हैं। हाँ। अच्छा, हम चली था। अच्छा सेठ चाचा, चला जा, चला जा। हई पकड़ा जाए भौजी पैसा। जब आपके हस्बैंड का एक्सीडेंटवा भय रहा, आपके बिटियावा का पकड़ के घर तक लाए रहन, तो वह समय हमार मदद के लिए हमरे पास फूटी कौड़ी नहीं रहा। एक महीने के अंदर हमार इतना अच्छा कमाई होइ गए कि हमें में से हम थोड़ा सा दान पुण्य करा चाहित है। हई लिया जाए, बिटिया का पैसा हमरे तरफ से दे दिया जाए। बहुत बहुत शुक्रिया आप लोग का, आप लोग के रहमो करम पे बिटिया हमार कुल पाई गए। देखल जाए, अगर गाँव में ऐसे ऐसे दिलदार लोग पैदा होइ जाए तो कौनो गरीब के बिटिया कुंवार नाई बची है। हर गाँव में हमरे गाँव घर मनई रहा है। अच्छा, हम चली था भाभी। चला जा भैया, बहुत बहुत धन्यवाद आप का।